आज के बाद मेरे देखाई जिन पड़े सब। अरे भैया, काहे झगड़ा करता है तुझसे यार? ले ले, ले ले, नेकी कइले। कहत है दीदी, राखी आई जात तो जौन है आरती उतारत हूँ, नहीं लोटा बहा के मारत हूँ। तू सुधरबे ना बे। तनी खाना निकाला तो। अरे सुनाता है, खाना निकाले कहत ही। खाना बनाना बा, अबे हम तैयार होत ही, हमका नैहरे जाए के बा। अच्छा, नैहरे जाए के बाटे तो खाना नाय बना बाटे। रुका तोका भाई हम बताई थे। जो भी आई गया है साला, जो भी आई गया है, मूड खराब करके रख दे बाटू तू। तो ये का करत बाटे, आय? का करता ही? रुका, तोड़िन दा, तोड़िन। दिमाग खराब बा। ना समझ में आए। अरे। एक दिन लेट का हो, ये खाना बने तो जो भी आले बाटे हमार, आय? अरे तो मारत काहे हमका तू? तैं कैसे चुल्हा फोड़त बाटे? सारा दोष ही के बाटे साले के। हम कहते हैं जब हमार गैस हम भराए रहे तो काहे खानवा ना बनता है? चलत बाटे ससुरारी ना, उहीं जेतना ठूसे क ठूस लेहा। जो भी आले बाटे तू हमार, नरक कर दे बाटे जिंदगी हमार। नरक तो हमार जिंदगी होइ गया है। खड़ा हो गया, खड़ा हो तो हम बताइए, हाँ तो हम सही कह दे। अरे तू सही करा, हम का जानी। तू ये तरह ना मान जा। अरे सुधरबे कि ना है? अरे तो हम कहा सुधरबे कि ना है? ये तरह सही करे ना कहत रहे हैं। तो किस तरह कहत रहे हा? अरे हमरे पेट में भूख लाग गया, खाना दला के जानी। चुप मार के साइकिल उठावा और लिए चला हमका नैहरे, राखी बांधे के देर होत बिया। ले, ले उठा देत ही, बस अब संतुष्टि है। इस तरह ना, हमका लिए चला। अरे तो वैसे थोड़ी चलबे, बतावे बैठी है, कपड़ा उपड़ा पहन ले, वहाँ चार ठे सढ़ुआइन है। हाँ, जाए के पहिना। और एक बात, एका उठाए लई जाए के वहाँ रखा किचन में, और नहीं देखत बाटे बस। ना, ना रख देत ही। हाँ, लई जा। अब का होबई करे, एका कबाड़ी ले रहे त बेच लिहू। जौनुम देखा साला हमका ओरहने देवावत रहत। एक साला हमरे नालायक लड़किया है, जौनुम जाए कुल ओरहने। यह देख तो लड़ी है। का बाटे बाबू? का बाटे? का बाटे? ओकरे अमरुदो के पेड़वा का करे के रहुआ? जौन डरिया तोड़े हा। अरे बाबू, अकेला माऊ थोड़ी तोड़े है, उनहु रहन का औकात मांगुआ। मांगुआ रहन तो ओरहनवा का करे हमरे खिया लेके आ रहन? हाथ पहले हमइन चढ़ा रहे ना, चिल्होर खेले जा रहे। चिल्होर खेलबू? इतनी बड़ी होई के बाटू, चिल्होर खेलबू? काम धाम नान तोका कौनो? अरे यार, कमो सब कइ रहे है। कमो कइ रहे हो जान तो, कतो कामे धाम लगाई ला, कमाई धमाई ला। चिल्होर खेलत यहाँ, हाथ गोड़ टूट जाए तो? तो दवाई कराए ना। के कराए दवाई? तू कराउबे और का हम कराउब? साले लेके चला जा, धान में पानी लगा ले, ठीक है ना? ना भाई, हाथ गोड़ तो आज हम गिरा देब हम। बाबू हो, देखा घाम बहुत तेज है, हम भाई कतहूँ न जा, बताइ देते। अरे घमवा तेज है, तबे ससुर के नाती तोके कहते पनिया लगावे क्या? ना जान तो झुरा नहीं जाए। ना झुराए यार, सबके खेती पड़ी है, तोरे इतने में झुराए जाती है। मतलब ना जाबे ते? अरे थोड़ के जुड़निया हो जाए, चला जाब ना यार। चला ठीक है, दोबारा काहे ना हो, चला जाया। हाँ ठीक है। हाँ। और लाते से मारा ना करा, बता देते हैं। डंडा उठाई मारी, डंडा? नहीं। अरे नालायक। चला। चलत तो बाटा, एक बात हमार ध्यान से सुन ल्या। का? पिछली बार की तरह ए बार पी के ए गली ओ गली, ए दुआरे ओ दुआरे छुछुआए के ना बा। काहे का? काहे का? कुछ याद बा? पिछली बार इतना ज्यादा पी ले रहा, पदर्शक मेहरारू का अपन मेहरारू समझ के कौनिया ले रहा। हमार कितनी बुराई बदनामी भा है। हाँ, तो ई बात अपने पापा के समझावा। पिया था तू समझाई पापा का? अरे, तो हम कहते पियावत हन तो नहीं। तब तो गई बात जौन आटे कहिए गवहिया, आ चली, निकल जाइए लइके। अब वो ब्रांडेड पियावत ठीक है, वो 75 ही पियाई देत है, उ साली चढ़ जात ज्यादा हमरे। हम कहते 75 ही काहे पियत है, जिन पिया करा, तब तो तोरो जीभ हाथ भरे खोल जात है। चला अच्छा। जो भी आइ गया है साला, तोहरे हियाँ का रास्ता ऐसा बाटे ना, एक काम करा, उतरा तो बताई, उतरा। काहे का? अरे रोड पे हम चलाए पाउबे? मूड खराब करे। ई साला रोड जान ले एकदम नास है। जब आवे क हो ससुरारी ना तब सोचे के पड़त है। तोरे खेत जीपी रोड बनबा ना? जीपी ना कहती, जीटी कहत ही ओका। अरे उहे होई गे। होई गे। गाँव मिठाई के दुकाने पे कहत रहे कि वह लड्डू लाई ले, सस्ता परे। तब तो नहीं, हमका बर्फी चाही, अपने भैया के हम बर्फी खवाऊ। हाँ, तो वो गुड़ा ना ले आए होई, तो उहे खवाए दे होई। अरे, उ सबसे बढ़िया रहन गुड़ा, समझत है कि नाहीं? ज्यादा कचर कचर ना करा, चलिए चला। हाँ, लिया के चला। कोई बता, तू जाल से छान के मछरी लेके काहे गया है? अरे यार, लेके चला गया, का होई गया, हम कहते ही। का होई गया? हमार खेत अटे, हमार हरदा है, हम मर्द काहे तू मारे है? मछरिया में तोहार नाम लिखा बाटे। अबे तू ज्यादा बोलता है। हाँ, मछरी मारे है। होश में रहा ना। तू होश में रहा, समझे कि नाहीं? का बाटे यार? का बा नहीं? तोका ठेल देबी, समझे कि नाहीं? अरे, हम तोका बहाई देब, समझे? मुँह आज बार दिखाई जिन पड़े। काहे ना, देख, काला छोड़ा पहले। ना छोड़ब। ए, दो मिला लड़ा, तहाँ जाए उनका छोड़ा दी तो। नहीं, रहा दे जाए के, तू चला जहाँ चलत बाटा सीधे। अरे पागल भऊ, उन्हन बेचारन देखत या कट मर जाई यहीं तो दिक्कत होई जाई, रुक जा, छोड़ाई दी तो। काहे दुनिया ठेका ले रहा थे? अरे ठेका ना, कुछ भलो काम करे के चाही। आज बात है, दिखाई जिन पड़ा सब। काहे झगड़ा करता है तुझसे यार? ले ले, ले ले, नेकी कइले। समझ में की एनन सारन देखता? करे है। छोड़ दाऊ सारे निकाले ना, मार दाऊ भाई। अरे। अबे सारे चोक काटत क्या है? बुआ तू? हाँ भैया, बुआ ये है, पहले इनका अपने फूफा के निकालबे। अरे यार, फूफा आवा यार। अरे का भाई, सारे वाए छोड़ावे, हमका का पता तुसे सारे गाँव है घरे के निकल जाबे, हमका ठेल धाए, हमो जात रहे, ससुरारी जात रहे, राखे बांधे। अरे फूफा, हम चीन्ह ही न पाए तो का बा? अरे बुआ देखू, हमू निकरा तू। ए भैया, तनिक हमू निकाल ला तो। अरे धसी नहीं जाबू तू, ये सारे ना। आवा, आवा, फूफा, आवा आराम से। बुआ निकाल बे ना, जेसीबी बोला खोए। अब बोला ना, अब बोला ना, मूड खराब हो जा, हम बता देते ही, पूरा हमारा कपड़ा लत्ता भीज भाज गवा। अब बताओ हम कैसे जाब ससुरारी? ऐसे जाए यार फूफा, पहुँच से गा, कौन दिक्कत है? अरे तो कसे छोड़ावत रहे, समझ तो जाए के रहन है, मार दे एक लाख चला गए हमर। यार फूफा चीन्ह ना पे, एक गलती साली मछरी हम मार लइ गया यार, बताओ हम हर दाय हम मारत रहे। अरे मछरी मार लइ गया, हमार तू मार ले, पूरा इज्जत पानी सब लइ ले। अब बतावा। काते फूफा, मछरी उछरी लड़त ना रही हमन। अब देख ले, अब बोल्या ना, बता देते, जोंक एक पकड़त रही से। एक काम करा, दू जने बैठ जा। का बुआ? रखिए बांध दी, मिल गया बाटे यहीं। ए, तू तो और ले बांधा, माई नहीं की। बुआ उनके बांधा पहले। अच्छा, इनके बांधी पहले? ये हमार हालत खराब होई गई बाटे। ता वैसे सहूरे बा, मनई पीछन से बुला लेते हैं भैया के, या के दू जने लड़त रहे ना अपन, अब ध्यान देबे ना बहन, ना भैया, ये बात है ना। हाँ बुआ, चीन्ह ना पाया फूफा। का चीन्ह ना पाया? अच्छा, थाम के, थाम के। देखे फूफा ना फिर चला जाबे। कबे पैसा वैसा ले आए ना, बुआ राखी बांधती हैं। हमरे पास बा 100 बस यार, हमार काम हो जाए। ए भैया, ला हथुआ। हाँ, ले। चल, जो रान वो चली जाए यार। कहत ही? हाँ। यार, हमरे पास भाई एको रुपया नहीं ना यार। अरे अरे ना। जल्दी बान्हा चली। रुका यार फूफा, का दी तोहरे पास है? हमरे पास वो 100 है बस यार, वो चली जाती है। अरे यार, हो दे दे, घरे चल दे दे फूफा। ना है। बस ये मिठाई खवावा, हम जाब ना ससुरारी, अब बता देत ही, हमारी हालत होइ गया है, ऐसे जाब चाट सढ़ुआई नहीं है। अरे यार फूफा, बता दे, साइकिलिया खंडिलिया ना थम है। हाँ, साइकिलिया खंडिलिया ना थमा, गिर गए हैं। फूफा। ये बतावता ना। का दे फूफा? हाँ। कलाकंद ना लिहा? कलाकंद नहीं, का छेना ले आई, लड्डू लेत रहे है, 120 रुपया किलो रहने। 240 रुपया किलो बर्फी लइ लेहे बाटी। का यार फूफा, तोरे पिए बरे पैसा रहत, छेना बरे ना रहत। अरे यार, हम कहत हई छेना छेनी कौनो जरूरी नाय बा, समझत है कि नाय? अरे तो ये चीनी लाए तो शरबत बनाए के पी लीत। अरे अब का बताई, बोल ले कुफार। न ले, वो काट ले में। निकल गया। बुआ, हाँ। इहिम 100 हमरो ले ले। 200 है। ए, ए, मोर सुना, हाँ। इस तरह ना हो, जैसे तुसे करता हा, बतावता, बर्फियो खा आराम से, राखियो बनवावा, वही 100 हमरो मैनेज करावता। अरे तो एक डब्बा दे ना। रस्ता में का होगा कि नहीं होता है राखी बनउवल, समझे? बउआ मिठाई मतलब हमका ना खिएबू, इनका खिया दू ना। अरे भैया ध्यान से निकल के, जो कलकलात बाटेन। मतलब हम कलकलात ही अभी यहाँ, हैं? हम ये कलकलात ही। 100 रुपया मारे हमारे वो ले गया। अरे ले ले, चल। हम जा वो बना बता देत है तो कम पहले। अच्छा चला चला, ज्यादा छठिया जिन गदेलवन की ना, ठीक बा? हाँ, चला तो सरमाइन ना वही हमका बता देत है। अबहिने तो हम सही कह देबी, यो जान ले, हाँ, ज्यादा मूड खराब करबे तो। लड़ ले, अब काहे खड़ा, लड़ ले, लड़ ले ही। बुआ से? बुआ से का करे लड़बे? तो? तू दू जने लड़त रहा, लड़ ले। ना, तब का करे लड़ल? कहते बे? हाँ? 100 रुपयो न होए, काव काटब, काव अथी, मछरी और मार लेबे। सुना पहले। का बा? चेहटवा से ना लपेट के चला, तनिक धोए ले तो चली। बस यह रह गया है ना, नहा न ले ही में। नाहीं, नहाए के ना कहते, सिर्फ धोए के कहते ही बस। जो भी है, क्या बात है? हेमन, हमार का गलती बा? तू ही तो गए रहे छोड़ावे। अरे, अब तोहार जान ले भतीज निकल गए, नहीं तो आज हम जान ले उनका सारन कहीं तोरी नहीं जाए। तनिक और चलो, मुँह धो ली। अरे, निकरे दे हमका धोवा। बड़ी धोवा वाली बनी बात है। रहा दम धोवा न कर, तू ही धो लिया। साला, ये हालत में हम चली ससुरारी। गति होई गे जान ले बस। तोरे जाति भय है। अरे। बता दे, रोकत है साइकिल। अरे तो का करी, एकरे अगवा लगी मोहरवा के लगा खड़ी कइ दी का? जा। कहाँ? आ, जहाँ आए बाटू, और कहाँ? तू ना चलबे का? ना आए, हम ना जाबे, हमार कपड़ा भीजा, चलता ही घामे में बैठ के झुरवावे का पहले। जा, कपड़ा के साथे तू झुराई जाबे, हाँ। आए, हमरे दीदी के अकेला आवत नहीं, जीजा ना आयन का? बाबू हो, ए बाबू, दीदी आ गई। बैठे दीदी। नमस्ते दीदी। खुश रहा भैया। केस बिटिया अकेले? अरे आए बाटेन बाबू। आए हाथ कहाँ बाटेन? बाबू आए घाम में बैठ के कपड़ा सुखवावत बाटेन। आओ चला देखी बाबू। आओ तो। केस गवैया आवत कि ले रे, काहे का पाउच जौन गिर पड़ा है। देखा, बोले ना फालतू, बताइ देता ही गिरा ना बाटे। तो कैसे चेंटा उंटा लागा है? तोरे गाँव के दोय मिलाया है सारे, हैं? अरे, तोरे दीदी भतीज लागे, और सारे लड़ाई करत रहन, हमका का पता कि जौन आटे वो सारे नहीं किए हैं, गए छोड़ावे, मार देहन हमका हाथ धड़ाक से चला गए पानी में धड़ाक से। का यार जीजा, जानता हमरे गाँव का लौंडा बहुत रद्दी है सारे। अरे तो गाँव का लौंडा रद्दी है ना, तो हमहू रद्दी है, यो जान ले। अब बताओ, पूरा नाश हो गया है, आवत ना रहे हो। बस ई तो एक नहीं, बाबूजी के प्रेम मोहब्बत आ कि हम चला आए बस। अरे वो प्रेम मोहब्बत ना, वो 75 वाली खींच के लाए बा। अब देख ले। कम बोला ना बा, तो हम उन्हें पाँच देब हम, मतलब? ससुर के नाती। अरे यार बाबू, जीजा मजाको ना कह सकित। अरे मजाक सड़वाइनी से कीन जात बे। हाँ यार जीजा। आवा चली गवैया, नहा धोई ले। अरे का नहाई धोई, सोचत है झुरवाई ली। अरे नहाई धोई ले, कपड़ा एके पहन ले ना। अरे यार जीजा बे कम करिया है, तू और होवैया है। देखा बोला ना फाल, बताई देत ही। अरे ऊपरा बैठा गवैया यार, तो अरे माटी लागी है। अरे बैठा। ऐसे ठीक तो रहन बाबू, भुइयां में बैठे थे, तो तख्तो माटी लाग गया, मैं कथरिया बिछाउबे तो। ससुर के नाती ज्यादा बोला तनी था। दारू में चलता। के दीदी एकल चली आऊ। अरे आ रे तनिक सोता तू, गोड़वा हाथवा धो ले तू तो रखिया बांध तू। अबे सुमुहूर्त खत्म हो जाए भैया, ला बांध दे तो हम नहा धोब बाद में। का दीदी? अच्छा बांधा। चला तनी करू हम। यार जीजा वो कैसे चला जाता है भाई? ले उठ के चला जाता है यार, हम ये चला जाई। अच्छा नहीं बैठा यार, बात बात पे ऐंठा थे। व्यवस्था रखे ही। ठंडियो लागत है। हाँ, रुका रहा, तनी रखिया बांध दे, फिर हम तो साइडिया ही जाए। अपने बिटिया से लेकिन जिन चर्चा करे नहीं बवाल। तू ही जनवावा था। ये हमारे टेंशन जिन ले यार। ले दीदी। अरे हम कहा तही यार, तू तनी ओ कहती है बैठ जा, पूरब मुँह ना कह ले। करता ही यार जीजा। वैसे तो हाँ, एक ही यार बहिन यहाँ वो। अरे बैल है बैल, ससुर के नाती। यार बाबू, कोनो शुभ काम होत रहे ना, तू सब कलकलाए लागत है। ऐसे बान्हत यहाँ। आओ। ए बाबू, हियाँ आओ पहले। का बा? अरे रखिए के बन्हइये देहे जाबे, बता, बता। अरे तो का भाई जात यहाँ का? बिहान जइहाँ, आज रहिहैं। अरे नाही, जौन अम्मा देहे हैं, तुरंत लावा दइ दी, नहीं तोहरे ऊपर भरोसा नाही है हमका। अरे तो साड़ी रखी है, लाइ दे जा। अब तू दू जने कहाँ कोनियात बाटे आए? अरे जात है उनका नहवावे धोवावे। अरे हम जानता ही जवन नहवावे धोवावे का, जा। कहत ही दीदी। का भैया? मिठाइया और कोनो ना रही? अरे भैया, इतनी अच्छी वाली मिठाई लाए ही, और कौन लाइत? कहत ही दीदी, राखी आई जात तो जौन आटे आरती उतारत हू, नहीं लोटा बहाए के मारत हू। तू सुधरबे ना बे। अच्छा, रखिए बांधा। ज्यादा गुस्सा लगोगे ना, मिठाई ना खोओगे, यो जान ले। अरे नहीं, फिर अम्मा जौन दे गए, हम देबे ना करब, यो बात है। वो तो अम्मा से मौसो ले ले, तनिक खा ले बस। पागल या का, ई डब्बो हमार पूरा। अरे, वो सबके बारे बना। अरे, तो और मंगा लू जीजा से। तू समझते ना, मैं तो जीजा लई है ना। चलो, ठीक है। 1 किलो। रुका, ले आवत है, जौन दे के है। खाना ला दीदी। सड़िया लावे के कह रहा आपकी? जानते नहीं आओ, नहीं माई जाइए और के जाए। तबे अच्छी आइन बे।